भैया, जय राम, जय राम। कहाँ चलते हो भैया? कहाँ चलते हो बाबू? अरे जावा भैया, तो हम लोग कमाए। जाए आज कमाए जात हो? का की? दादा ना लागत है, उजियार कइ देबो। अरे अब करे खाइए, मने अब कमाए लायक होई गवा। अच्छा भैया, काज ना करो, चलो। नहीं, नहीं, चलो, चलो। चल भैया, चल। और कहो हाल घर का? बढ़िया, हमहू ले आ चलो भैया। चलबो? अरे चल ना भैया, तो चलो ही। हाँ? तीन मनई ना चलो। जाए लायक चाही लेकिन। हाँ, 3 एकड़ हो जात है। हाँ। अच्छा भैया, तब जाओ, तब हम जाब बाद में। अच्छा, जाओ बाबू, जय राम। जाओ, जय राम, जय राम। दो ही जने हैं, एक काम नाहीं सुन के राजी। पैरा कह रहन, उठाए के लायक धइ दियो भैया, लेकिन कौनो नाहीं सुन के राजी हैं। का करी हम, अकेले कहाँ करी, का करी हम, कैसे करी? और 20 बजे भर सूता रही हैं और जौन है ना, नानी लोग का पठई हैं कि जाए एक लोटा पानी दे आवें, और यहीं हम मरी और जरी। बताओ, ए लाइक they दिए रहे है। अरे दादा हो, ए है पूरी बहियो नाई है, ई देखो बहकट्टी दे दीन है। दूनो जने लाइक they दीन है, एका पहिर लियो। और ठंडी महीना हम एका कौन मेर पहिरी, आते ही चित तो रहबन करत, चलत ही हाथ गोड़ धोई। अब कौनो सुनबे नाई करते, 20 बजे भर सूता हुई हैं। बताओ, केउ जने एक बूंद पानी नाई दिया हैं, और हम खेते में रही तो खेते में हुए, घरे रही तो घरे हुए, न कोयर न भूसा जौन है। चलत ही अब देखी थे, सूता है तो बताई थे आज जो लइके नानी लोग के पड़ा रहा था। सो, तोहरे सब अब सोए जाओ, हम ना कुछ बोले जाब। बस ऐसे हाँ, चलो। सोए जाओ। सो, ये ठीक से सो, आराम बा हो। ठीक से सो, रुक जाओ, इनका सबका एक खटिया धई के, यह पतिया, लकड़िया और फूंक दी। ये का करता हो? फूंकब अब आज, का करब हम? बताओ, हाँ? तोहरे सबका यह एक आदत, यह पाया हो। दिमाग खराब है ये बा। खाली खा, तोहरे सब खाली सोइबे करबो, और कुछ नहीं काम करबो। तो बताओ का करी, बताओ। ना कमाए जाओ, नानी लोग आखिर का खइहैं? लाओ, पैरा नाई गयो है ढोवे। लाओ भाड़ा करावा लाओ, भाड़ा करावा दियो, जाए हम लोग कमाए चला। आ जाए। यही लागे यही चला लागे जाए, जाओ, आ जाए, जाए। कौन बात है? लियो, हेलो, पैसा लियो, यही लागे। लाओ। हेलो, 300 तू लियो। लाओ। 300 तू लियो। और कमा के लौटो, नहीं गमा के लौटो। कमा के आयो। पैसवा? मने आखिर पैसवा दिहा ना, करावा भाड़ा। मने पैसवा कमा के लौटी? हाँ, पैसा कमा के आयो। अच्छा, ठीक है। हाँ, जाओ। चल भैया। तो कुछ खाए पिए ना देबो? अब का दी? जाओ, नानी लोग बना के धरे होइहैं, अपन खाई लियो, ओकरे बाद तब जाओ। ठीक बा, ठीक बा। हाँ। भैया, हाँ। तुम्हें पता नहीं, देखो दादा बड़े परिश्रम से रुपया पैसा दिए थे मेहनत कई के। वो तो ही है। हाँ, अब देखो मोहात है दादा, अगर मोहाते न तो पतिया धरे रहे, फूंक देते, और लेकिन बद्दी हम लोग कहीं नहीं थे, जाओ तोरे सब पैसा कर्जा को चले, खूब कमावा जाए। अरे कमावा जाए, घर का दुख दरिद्र दूर हो जाई। हाँ, अब चार पैसा के मनई रहा जाई हरदम। हाँ, अतना कमावा जाई, लाख दादा गड़िया में रुपया डाल दी जाई। हाँ, हाँ। भैया, जय राम, जय राम। कहाँ चलते हो भैया? कहाँ चलते हो बाबू? अरे जावा भैया, तो हम लोग कमाए। जाए आज कमाए जात हो? का की? दादा के नाव लागत है, उजियार कइ देबो। अरे अब करे खाइए, मने अब कमाए लायक होई गवा। अच्छा भैया, काज ना करो, चलो। नहीं, नहीं, चलो, चलो। चल भैया, चल। और कहो हाल घर का? बढ़िया, हमहू ले आ चलो भैया। चलबो? अरे चल ना भैया, तो चलो ही। हाँ? तीन मनई ना जाए लायक चाही लेकिन। हाँ, 3 एकड़ हो जात है। हाँ। अच्छा भैया, तब जाओ, तब हम जाब बाद में। अच्छा, जाओ बाबू, जय राम। जाओ, जय राम, जय राम। अब चलो टिकट कटाई, पकड़ा जाए ट्रेन। हाँ। हाँ। तो कहाँ चला जाए? ये तो कंफर्म है नहीं कि नहीं कहाँ चला जाए। बम्बई चलो, का करा जाए? बम्बई चला पैसवा जाए? वहीं मिले थे ढेर कमाए थे। दिल्ली बेकार है। और कौन कमवा कीन जाए? हाथ गाड़ी खींचा जाए बेटवा। वहाँ ढेर रुपया बा। हाँ। एक दिन में 2-2 हजार रुपया कमावा जाए। हाँ, होली के कमावा जाए, हाँ। पेल के खावा जाए। सही है। ठीक बा, चली स्टेशन पे। भैया, चलो, आस्की वास्की ले ली, नहीं ट्रेन में कहाँ मिली? हाँ, ठीक बा। ये बा, दुकान हाँ, मिल गए, दुकान मिल गए। ऐसे यार। हाँ बाबू। ए, 10 रुपया का आस्की दे तो। ले लियो। तू लेबो? ना, अपना ले लियो, वही में से खा लियो जी। ला पैसा लाओ। अरे अच्छा, लाओ, आस्किया देओ, पैसा कहूँ लेके जाते, पैसा नहीं देओ। लाओ, पैसा लाओ। दे दो, पैसा दे दो। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। वही जेबिया में तो धरे हो का, तू हो 2 घंटा है। ए भैया। वहाँ देखो, वहाँ। अरे, यही में धरे रहन, गवा वाली में धरे रहन, पैसवा का हो गया? कोनो चेक कर लियो कि वही में धरे रहो। वही में धरे रहन भैया, दादा दीन तो हम गवे धरे ना है। हम वही दे दी। नहीं तो तू ही दे दियो। वो देखो। कहाँ से हम एक, पैसा? दो, तीन, ए? चार, पाँच, तो पैसवे नहीं बा हो। छः, सात, ए भैया। आठ। हाँ। लागत हो जो रहिया मिला रहे निकालिन तो नहीं। कौन पता भैया, ध्यान नहीं दिन के बतुआ में बिजी रहा। हाँ, चूतिया बनावे हम्मे। अरे चूतिया नहीं बा, हमरे सब जात रहन कमाए, और रहिया में जिन्हें मिल गए, वैसे कन्हो फतवा धरे रह गए, थैली में रहा, नहीं निकाली। वो नहीं निकालिन, तब तो ये टोई तो पाइत रही बा। भयो ना, भयो बेकार ना, भयो। ये नाता जौन है, जे कान्हे फात धइ दी तो जान लो कि बस काम कर अरे दी। बहुत सेठ काव कहिए, इन्हें मिल गए तो हम लोग को बतुआए बहुत लगे। अरे खाए को हलो का एक एक ठौर दे दीत बा। जाओ, चला जाओ भैया, दे दीत बा तुहें। ए भैया, हाँ। अगर चलबो घरे तो दादा मारी धरी है। वो तो है बा। चलो कहूँ मजूरी कर लीन जाए एक हफ्ता। वो ठीक बा। हाँ। किराया भाड़ा हो जाए, फिर चला जाए। फिर चला जाए। अब घरे गए कोनो मतलब बा नहीं। घरे जाबो जुड़ते मार ढरी है, पता नहीं कर्जा कुआम कहाँ लाए दिए रहे। चलो ठीक बा, चलिए। चलो राय भैया। दे धोई लो। अरे हमरे बस के है ना, तीन चार ठो लेबर चाहत रहा बाबू, का करी? अब ईंटा दुआरे अब गजा बाय, तो सोचन रहा कि अरे दादा हो, ये कोनो किरौना तो नहीं बा हो, यहाँ बिलुक्का बहुत बा हो। हाँ, तो कौनो जौन है लेबरवे नहीं मिलता है, हम हेरत हेर परेशान है। अरे लेबर मिल जाते तो आजे हम कमवा कराए लेत हम। बहुत परेशान है हम, का करिए? हाँ, मनई काम है भैया। बरबरात हैं। और हमरे पास अब लेबर है नहीं। सेठ जयराम। बाबू जयराम, भाई, भैया जयराम। हमरे जयराम सब जयराम। छोकरी है, ये तह मिल जाई। छोकरी? हाँ। नौकरी है रे, छोकरी है। हाँ, हाँ, नौकरी, नौकरी, नौकरी। नौकरी। अच्छा। भैया, हमरे पास बा काम। लगा लो सेठ बाबू। लगा लो, हमरे सब जान लो, बहुत परेशान मनई है, मुसीबत के मारा है। ऊ कैसे भैया? अरे भैया, हमरे सब अब जात कुल ना पूछो। कमाए, अब हाँ। कुल ना पूछो, का कमवा दे दो, हम लोग कमवा दे जो करा जाए। काम करे के बा? हाँ। भैया, हमरे पास ये ईंटवा जौन है, घर में से अंदर ले जाओ, घर में, बाहर से अंदर ले आओ। ये काम करे के बा? हाँ, ये काम करे के बा। और दिहाड़िया? दिहाड़ी का लेबू बाबू? दिहाड़ी 500 यहाँ कम ना ली चलता, हमरे यहाँ 500 चलत रहा। ईंटा ढोक बा ना, एना तो हाँ, ये ईंटवा है। अरे, मैं, ये फर्शिया करा हुआ पूरा मोहरवा दुअरवा। सरिया मंगवाए है। गजाए दिहन सरियवा। सेठ हमरे सबका लगाए लो, काम करा जाए। तो आ जाओ भैया, लाग जाओ। तो ये लागे चालू कर दीन जा। लामे से आयो दूरे से। ना, लामे से आयो। लामे से आवा जात बा। पूरा ईंटा पेशाब, साफ करे। हाँ, एकर पेशाब नाहीं करे के बा, बउरा। कहाँ, कौने दुनिया में रहा तो बाबू? ए, अच्छा, साफ करे का है। हाँ। और एकर लेके जाओ वहाँ घर में, और फिर ओकरे बाद में हमें लाओ बाहरे। ठीक बा। ए, फर्शिया में जौन आई। यही है जी। अरे, यही कुल के खर्ची हम मंगाए ना है, ससुर। तब का करी? अंदर वो धरी बा? तोरे सबको एक नाता हम बोलाए ना है। आयो कहो कि जौन, हाँ, एक दाईं ले जाओ, एक दाईं ले आओ। ई काम कर डारो। अब ऐसन काम ना किहो। नहीं, नहीं, नहीं। हाँ। अब ऐसन काम नहीं कीन जाई। एक दाईं ले जाओ, एक दाईं ले आओ। ठीक बा। हाँ। ये काम है तोहरे सबका। सेठ को चाय पानी जाओ ले आओ। चाय पोंछ लेबो। अरे चाय पानी नहीं पियाबो। ए सेठ जाओ चाय ले आओ, गांड मोट ले लियो। गांड मोट ले ली? हाँ, जौन में पैकेटिया में रहत है। अरे दाल मोट कहा थे ओका। निहायत बउरहा है इहो। सेठ हो, देखा क्यों साफ भोजन ना निकल। अरे देखत है, ताकत है, मुँह हमार अरे भैया, ये मेरा लावत है, मेरा लइ जात है, का करवावत है? मतलब साफ करवावत हो कि लावत लइ जात है इसे? ये का करत? देखो, हमरे काम में दखल ना दीन करो। भाई मर्दे, सामने ऐसे सफाई होई, दुआरा साफ करवावत बाटे तो, एक मेरा लइ जात है, मेरा लइ आवत है, ये डंडा पता नहीं समझ में रही का है? अरे यार, हम खुदे कहन है कि एक दाईं अंदर में ले जाओ, धइ दियो। हाँ, एक दाईं ले आओ। ओकर बाद तब जब अंदर में चला जाई, हाँ। तब वो तो बाद में निकरी आराम हाँ, तब आराम। वो तो एक मेरा लावत है, एक मेरा लइ जात है, ये खड़ा बाटे देख रहा है, पहुँचो। बस, मर्दे, सामने के, ये मेरा काम करेगा। कमवा तो कीन जात बा। अरे काम में तो करता हमर देता रे। तनिका हमार अंदर में तनिका झाँक लियो तो। झाँकी थे, ओ झाँकी, चार ईंटा बाटा, चार ठो लइके धर वापस। जा मर्दे सामने। वो उठा ले, छोड़ो। एक काम करो, हम लोग का ही पैसा दे दो, हम लोग चला जाए। हिसाब, हिसाब, हिसाब। हिसाब दे दो, चला जाए। हाँ। अरे पैसा लियो मर्दे। लाओ, लाओ। हाँ, लियो। लाओ। 1800 बा। गिन ले। गिन लियो, तीन दाई गिने हो का? हाँ। दियो हमहू के फटाक से। ठीक बा, ठीक बा। ठीक है? हेलो, तू पैसा लियो। नहीं दे दे तो हम मार के लिए जानित है, बहुत परदेस कमान है। भैया, हाँ। कहाँ मिल गए मौके से, नाहीं तो तोरहिए मिला रहा, रुपयो काढ़ लिहे रहा। हाँ। और घरे चला जात तो दादा अब जान लो कि ये कहते सारे कमाए के मारन हन बहाना करते हैं। मनबो ना करते। और भैया हमरे सबका जान लो घरों से उठा ठाठ होइ जाए। चलो, जौन कमा लेने के बाद दादा के दे आवा जाए। हाँ, और कहीं दिन कुछ दिन रहा जी घरे, ओकरे बाद फिर चला जी कमाए। हाँ, वही बहाना मेहरारू लड़कन से फिर भेटाए ली। हाँ, हाँ। चलो। ठीक।